एक दाईं गए भाई दिल्ली हम। हाँ। हैं? पहली दाईं हुआ शुरू शुरू में गए रहे। अच्छा। और इतना मोट बथुआ के पेड़ रहा कि ना, दुई मनई भर एकवरिया में ना आवा। अब देखा, ये सोचबा कि भौकाल मारत है ना, आँखी से देखा, बात बताओ। पूरा हो। हाँ, और जब साग खाए के मन कहे, वही चढ़ जाई और चढ़ के और वह साग जौन सुरकी, लेकिन डाह ना तोड़े दे। अरे बाप। हाँ। यो ना टूटे। हाँ, और सपहितो सारे बना खाई या सगो खाई के। हाँ। हम तो ना मानब भैया, ई कुल। का? ई कुल हम तो, तू झूठ बोलत है तू। यार, हम अपने आँखी के सामने देखे ही और खायो ही, चढ़ो ही। अरे बथुआ पेड़ इतना बड़ा होत है कि इतना मोट होत है? हाँ, का मालूम? हाँ। एकदम सारा झूठ बोलत बा सारी। अरे यार, वो मनबे ना त? नहीं, ना मानब हम। मनबे ना? नहीं, बिल्कुल मनबे ना करे मर्दवा, तू झूठ बोलत है। काहे ना मनबे? मनबे काहे ना? हाँ? जब मैं आँखी से अपने देखे रहो है क्या, तब मनबे काहे ना? अरे मतलब ना मानबो। मनबे कि ना? मनबो, मनबो भैया। हाँ? मनबो भैया, मनबो। हाँ, तो मैं झूठ आज तक ना बोलते। समझ में आया? हाँ। भाई जब अरे सहिए कहा था है बाबू। कहा था ना मनबो। हाँ? अब जब अपने अखिए देखे इनके समझ में आई जा। तो सहिए माने परी ना। भाई, मना जा यार, हम अरे, तू मनवा चढ़ा रहे हो इनके पति मनवा। हाँ। भाई, मनही पड़ी ना करबा। जब हम गए ना दिल्ली, वो गए हैं तो देखी बात बतावत है। अपने यार। अरे, अपने क्या इतना बड़ा होत है? अरे यार, फिर वह बात करते हैं। भैया। हाँ? अब इतना मोट कहते हैं, बहुत निबिये कितना मोट रहा। हो सकत है ना। कौनो खोहा हर एकवरिया में ना आवत रहा, बिल्कुल नहीं। No, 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 no.